लो, कबाड़ी वाला आ गया भाई, लोहा लंगड़ प्लास्टिक टूटा फूटा नीक बेकार होइ, बेच लेओ। ये उले चलावत हा, घर में घुसे नहीं। अरे यार भैया, घर में कहाँ है, दुआरे ही यार। कहाँ दुआर है? अरे कुछ होइ लोहा लंगड़ दे दे। अरे यार, सब यहीं बैठ के खात ही, पी ले, पीछे करता नहीं। चलत ही एक गाँव देखात है, वही में चली तो कयान कुछ आज बिक्री होइ जाए। अबे तक ससुरी सबेरे से निकल रही, अबे तक बोहनी नहीं भय। देखा, चली तो। ये लोहा लंगड़ वाला या फूटा टूटा बर्तन होइ, लोहा प्लास्टिक कबाड़ बेच लेओ, नीक बेकार सब। हो पिया हो जनि जाओ कलकतिया, उहाँ सवतिया बसल सनम। देखा, पहुँच जाई तो घरे। साला चढ़ाई बहुत है, बड़ी थकाई लाग जाती है। पहुँचा रही, देखी साला चढ़ाई बहुत है। का हो कबाड़ी भाई, का बेचत है? ये सब बेचत ही यार। अरे कुछ खाए वाली चीज नहीं है कि बस कबाड़? है, खाए वाली चीज है। का का है भाई? अरे जादू है, जादू। जादू? जादू ले। अरे खाए वाली जादू, दिखावे वाली। अरे नहीं यार, पता लागा खा ली या उड़े लागी हम तो। नहीं, उड़े वाली ना होता, खाए वाली है जादू। खाए वाली? हाँ। अच्छा, अच्छा यार। एक ही और है, नल्ली ले ये कहती। हाँ? नल्ली ले। का भाई कबाड़ी? अब आहो, देखा जाए यार। ये वाली नल्ली है। अरे यार, आइटम तो बहुत बढ़िया बढ़िया ले आए यार। कौन वाली लेबे? अरे यार, एक ठी एका लेबे, एक ठी ओका लेबे यार। ये वाली 15 रुपये का खिया है। अरे यार, 15 का नहीं यार, तू तो बताया 15 का है। ये वाली ले ले, ये वाली 5 का है। हाँ, तो 5 रुपया की चीज यार, 15 कहबे तो कहाँ से ले पाऊ, कहाँ से ले देला मन। तो 5 वाली अब आ ना, 5 वाली ले कहती अब। हाँ। 5 वाली ले कहती। हाँ। 5 वाली ले कहती। हाँ। हाँ, ए, ओमा का देखा था? देखा था? देखा था? अरे देखा था। देखा ही था, गदेल है। देखा ही था, तोहार लेइहैं, लेइहैं तो खाए वाली चीज लेइहैं कि तोहार कबाड़ लेइहैं। गदेल है, देखा ही था। ले ले, कौन वाली लेवे किया है? एकर नाम का है भाई? जादू आ। जादू आ? हाँ। का एका खाए भाई, खाए के बाद कतौ उड़े पड़े न लागी, गिरे। अरे उड़े वाली ना बा यार, खाए वाली जादू। नहीं भाई, तू चूतिया बनावत है। नहीं यार, देख ले। कहो, एमा भाई एका हमको का देवे? नहीं भाई, एमा बना है भाई। एक है, दू ठी मिले तोका। दे। दू ठी है, दोनों के एक एक मिल जाए, ठीक है? दे। ठीक। ले, ले, ले। ओहो, हमहू खोबे को कि नहीं? दो जने यहाँ, दो ठी दे दे। हाँ? हाँ। हाँ, तबे दोस्ती होइ पाए हमार तो है। चला फिर। हाँ? चला। चला जाए? चला भाई, कबाड़ी। एक घर है भाई, देख ले, हियाँ गदेल बहुत, हाँ, कुल लेइहैं, देइहैं गदेल। चलते ही भाई, हाँ, आवा। सवेरे से निकला रहे, अबे तक बोहनी नहीं भाई। अब वहीं कहीं भाई बोहनी। अब वहीं भाई, भाई। चलो, हाँ। ठीक है। अब भाई, है। चला। घर, आओ। जा भाई, हम चलते ही। अबे का धाई ली हम आपा पिछुआ। हाँ, धाई अगवा ले जगह भाई। खाली है। ई तो सरवा हमरे सामानवा लाइके बेच लीस निकाल के हमरे हाथ में। अरे यार, ई तो 10 रुपया के नुकसान होई गया। यह गाँव के यार, जौन जौन मनई यहाँ बतावा, एक एक चोर यहाँ के निकाल के हमरे सामान हमरे हाथे बेच ले। चला, अब चलत ही देखे दूसर को। यार, साला चढ़ाई बहुत तगड़ी है यार। ये लो, कबाड़ी वाला आ गया भाई। लोहा, लंगड़, प्लास्टिक, टूटा फूटा, नीक बेकार होइ, बेच लियो। ए कबाड़ी। कहाँ हियाँ उले चलावत हा, घरा में घुसे नहीं। अरे यार भैया, घर में कहाँ है, तू आगे ही यार। कहाँ दुआर है? अरे कुछ होइ लोहा लंगड़ दे दे। अरे यार, सब यहीं बैठ के खात ही, पी ले, पीछे करता नहीं के, पीछे करा। का बताएं, भागा जल्दी, घुसेरे चला आवत हा, जाना हियाँ। देखा था खाना बनता है, तब वो घुसेरे चला आवत है। यार, खाना अंदर बनता है, ये कहाँ बनता है? अरे जाए जहाँ बनत होए, बनत होए, हिन तो आए। ये ठीक है? हाँ, अरे पिए में हम। अरे काका, छुआ दे यार, थोड़ा। काहे के ना काहे छुई? ना छुई? अरे पहले भाव बतावे देबे कि छुई लेता, आज छुई के तुरंत। का भाव है बताओ बे? कै ठे लेबे? अरे तोसे देश मतलब है कि लेस मतलब है? अरे तो जब बतउबे तबे तो हिसाब से रेट बतउबे। अरे इकट्ठा लेबे तो कुछ कम मत लगाओ। कम से कम हमका लेगा 30 रुपया के। 30 रुपया के लेगा है, 5 रुपया के किया है। 5 रुपया का है? हाँ। पैसा मैं लेके आवत ही कबाड़ बस बा। 5.5 लागे अगर सब इकट्ठा लेबे। अच्छा, प्लास्टिक कितने में लेता है, पहले बताओ। प्लास्टिक लेत है 500 रुपये किलो। लोहा कितने में लेता है? लोहा लेत है 200 रुपये किलो। बर्तन लेता है। रखे हैं? अरे यार, हमरे किहाँ खियावा तो 20 रुपया में प्लास्टिक लइ जात, 30 रुपया में लोहा। यार, इतना सस्ता लइ जात, हम तो इतना महंग लेते ही फिर। कहाँ सस्ता लइ जात तू? महंग लइ जात तू, सस्ता लइ जात हम। हम सस्ता लइ जाते ही? और का? अरे यार, अच्छा, अब समझ गए। का मतलब उन्हें नावत है ना, इनका मूर्ख बनाए के लइ जात, हम हमेशा इनका फंसाए हैं। इनका अच्छा, ठीक है, चुरजिया खिलाई ली ना? चुरजिया खा ली। अरे रुक बे यार, पहले जरा का। पहले भाव ता नहीं तय भवा, चुर्री ले ली, चुर्री ले ली। का भाव है? पहले भाव तय करा। का भाव है तुमका? बताए तो 5 रुपये के खिया है। हाँ, तो ज्यादा लेबा तो 5.5 के है। हमें तो का 30 रुपये देते हैं। लाओ निकाला पैसा। तो के दिया पीने की? सौदा खराब ना करा यार। ठीक है, खिला दूंगा, तो खाई लेके बताइए। ले एक ठो। ले। ले। गिरा देता। सुन नहा मनई आई गेंद गिर जावे करे। का नहीं नहाए वहाए आज नहीं? हाँ, हाँ, चोरी कर। लावा पैसा दिखा ले हो। कौन पैसा? अरे, ये चुर्रिया के पैसा और कौन पैसा? कौन चुर्री? जौन खाता है। ये कब खरीदे है? अरे यार, खरीदे नहीं तो खात कहाँ से है? हम तो कैसे ले वहीं? जैसे आया, फिर चला जाए। काहे का? काहे में तो अगुआ भाई आएंगे, कबाड़ ले। अरे यार, यो करबे का है? अब चला जाए जैसे आया है। सही बात आओ तुम, जैसे आया निकल ले आप तुम। चला जा, नहीं बुलाई फिर केहू का। दादागिरी है का यार? आओ का? आओ का? मैं गाँव इकट्ठा हो गया है। ये यार, ये गाँव तो गलत ही है। अब जैसे आया लौट जाए। अरे यार, दे दे यार, कोई अरे आधे चला जाए ना, पैसा ना मिले। चला जाए ना, मैं पूरा ले लेता है, बता देते ही। अरे यार, आधे दे दे पैसवा। मैं पूरा ले ले। एक कम ना दे तो का। निकल ले, हम अरे, मैं पूंजी चली जे। जाए जौन चली जा, अब तुम सीधे निकल। ये चाहिए। चला भाई, ना देबे तो ठीक है, जा। जा। साइकिलिया हटा घुमा ली। हट जाओ। ओके घुमा के लाइए अब हम पिछाड़ के। ये यार, इतना बड़ा यार, यहाँ गुंडई है, नहीं जानते नहीं, गाँव में उबे न करे। हाँ, अरे उबे भैया। आज के बाद आया ना, नहीं तो इतना होई। जरा हो गया। हम तो मजा आई गया।